शादी के एक दिन पहिले ही बारात लेकर पहुंच गया दूल्हा। अरे यार, अब एतनो कवन जल्दी रहा? कम से कम पहिले कपड़ा लत्ता धोवे का, बर्तन वर्तन माजे का, खाना वाना बनावे का प्रैक्टिस कइ लेतेउ। बाद मा भले पछताबो, फैसला जल्दबाजी मा गलत होइ गवा। गर्लफ्रेंड ने दिया बॉयफ्रेंड को धोखा, ई कवन खबर हुए? ई तो आम बात है, सभे जानत है, ई सब छापे का जरूरत है? तंत्र मंत्र के फेर में बाबा ने कर दिया सोना और चांदी गायब, खुद भी हो गए फुर्र। कौनो बड़ी बात नाई है, कहिन होइहैं लाओ डबल कइ देब, दइ दिहिन होइहैं घर वाले। पति के चाय न बनाने को लेकर हुए झगड़े में पत्नी ने पति का सर फोड़ा। मामला सरकी कुंडी गांव का। ऐसा ऐसा खबर छाप दियत हैं कि पढ़ के मनोबल डाउन होइ जाए। अरे मोरी मैया, अब हमार काउ होई? झिनकुक अम्मा, का भय? ना पूछो झिनकुक बप्पा। यह देखो, ना पूछो तो कहबू तुहें हमार कौनो फिकर नाई रहत है, और पूछ लियो तो कहबू ना पूछो झिनकुक बप्पा। उ ऐसन भय न झिनकुक बप्पा, हमरे चक्कर आवत रहा। हाँ तब? तो हम कहिन कि लाओ डॉक्टर का देखाई लियाई। अब यहमा डॉक्टर का देखावे क कवन जरूरत रहा? चक्कर आवत रहा, एकर मतलब बीपी डाउन रहा। आधा किलो नून घोर के पी लेतिउ, सब सही होइ जात। उहै किहन रहा, लेकिन बीपी लो नाई, हाई रहा और हाई होइ गवा। हाँ, तब तो डॉक्टर का देखाइब जरूरी रहा। तब? डॉक्टर हम्मे ऊपरा से निचवा तक देखिन, कहिन तुहें कमजोरी है, यही लिए तुहें चक्कर आवत है। उ डॉक्टर कम ठरकी ज्यादा लागत है हम्मे। मने ऊपरा से निचवा तक देख के बताई दिहिस कि कमजोरी है तुहें। मने पढ़ के डॉक्टर भवा है कि घूस दई के? यस ना कहो, बहुत बढ़िया डॉक्टर रहे। हम्मे तो लागत है ओकरे अनुभव और विटामिन ए के कमी रहा। तुहें देख के उ ससुरा कहत है कि तोहरे कमजोरी है, तो हम्मे तो देख के उ सीधा हम्मे मृतक घोषित कइ दी। हम्मे तो लागत है इलाज के तुहें नाई, डॉक्टर का जरूरत है। लागत है उनके स्क्रू ढीला होइ गए है। नाही, यस ना कहो, अरे वह बहुत बढ़िया डॉक्टर है। हम्मे देखिन कहिन तू एतना खूबसूरत हिउ, तुहें तो फिल्म मा काम करे के चाही। हम्मे तो कहबो किहिस कि पिक्चर मा काम करबो, हम कहेन अगर मिल जाई तो छोड़ब नाई। अब हम्मे पूरा यकीन होइ गए कि उ डॉक्टर कम ठरकी ज्यादा रहा। हम कहेन कवन पिक्चर हुए, पिक्चर के नाव बताओ, तो उ कहिस कि पानी मा धीरे धीरे तुहें जाए क है। हो, तो अब हम जान गएन कवन पिक्चर हुए। पिक्चर के नाव है गई भैंस पानी में। झिनकुक बप्पा, काहे जरन देवावत हौ? अब भागे गल्ली ना पइबो। अच्छा, ज्यादा बतकही ना छाटो, एक कुल्ला चाय बनाई ढारो। करिया चाय बनाई ली, मिर्च जवाइन और अदरक डार के? नाही, करिया चाय पीबे तो करिया होइ जाबे। दूध वाली बनाओ, मलाई मार के। यही लिए वैज्ञानिक लोग अब चाँद पा जाए लागे हैं। यहाँ वैसे एतना बड़ा बड़ा वैज्ञानिक हैं, मने करिया चाय पिए मनई करिया हुअत है। ऐ जल्दी करतेउ भला भय, मुड़िया फाटा जात है। ज्यादा जल्दी हुए तो जाओ, अपना बनाई के पी लियो। लावत हो बनाई के कि नाई? बनाइत ना, लेकिन पेपर मा जौन छपा है, वह से डर लागत है। एतना हौके ना रही तो और। अब्बे एक लोटा चाय और चार पाँच ठो पाव रोटी धई के धौंक दीहैं, वो कहिहैं बीमार है। कि तो चिनिया के बजाय नमक डार दी। रहै दी भैया, नाई तो कहूँ हाथी बौराई जाई तो मारिन ढारी। दिन दशा वैसो नाई ठीक है हमार आजकल। सोना छुईत है तो माटी होइ जात है। जिंदगी के ऐसी वाट लगी पड़ी है कि कुकरो भूँक के जात है ना, तो ऐसा लागत है कि कौनो नसीहत दई के गए है। कहो बड़के बप्पा। का भय तुहें? मने ई बताओ कि हमार घर मा हिस्सा नाई है? काहे नाई, बिल्कुल है। वनके बाद तहीं उत्तराधिकारी बनबे। एकदम सौतेला जैसा व्यवहार करत है हमरे साथे ये सब। ई तो गलत बात है। का भय बताओ ई? कल्हिया हमार बर्थडे रहा, हम कहेन हम्मे 500 रुपया दइ दियो, हम केक ओक लइ आई, मोमबत्ती ओमबत्ती, गुब्बारा उब्बारा, अपन बर्थडे मनाई ली। कहिन कि दीत है, दीत है, बस होइ गए रात। कहिन अब का, अब रहै दियो, अगली बार मनायो, रात होइ गए अब की। अरे तो ठीक है, कौनो बात नाई है, एक साल बाद फिरू आई, मनाई लिहो अगले बार बर्थडे, और का। इही के नाता कहत रहेन बड़के बप्पा पढ़ लिख लिहे क रहा, तो जब पढ़े लिखे के उमर रहा तो रहरी में भाग भाग लुकात रहेउ। अब हमार बर्थडे 3 साल बाद आई। अरे यार, पागल है का? एक एक साल पर बर्थडे आवत है, हम एतनो बुद्धू नाई हन जेतना तैं समझत है। अरे बड़के बप्पा, अब तुहें के समझावे? कल्हियाँ रहा 29 फरवरी, और 29 फरवरी 4 साल में एक दाईं आवत है। 3 साल फरवरी 28 दिन के होत है। अच्छा, यह बात है। अरे तो अच्छा, जाए दे भइया, ना नाराज होस, तोरे धना बचा है। दादा तोरे सिरजे हैं तो तोरे न कामे आई। बहुत हिसाब किताब से खर्चा करत हैं, उहै ठीकौ है। महंगाई बहुत है ये भइया। वे कन खाए के धन बटोरत हैं और तुहू वैसे हौ। मने वे सिरजे हैं तो हमही कवन लुटाए दीत है, हमही कवन बेच बाच के अय्यासी करीत है। नाही, ऊ बात नाई है। और ज्यादा जोर जबरदस्ती मांगो तो मारत है। देख भइया, आज तो भले कष्ट होत है, लेकिन काल इहै नीक लागी। अच्छा, तो एकर मतलब तुहें केहू मारे तो तुहें नीक लागी? अरे नाही यार, तै बात समझते नाई। सुन, रेस मा घोड़ा का ना, घोड़ा के मालिक घोड़ा का बहुत मारत है, घोड़ा का बहुत तकलीफ दियत है, लेकिन असल में ऊ मालिक वह घोड़ा का जितावा चाहत है। तो अगर तोका तोरे घर वाले कष्ट दियत हैं, तकलीफ दियत हैं, तो उनका उद्देश्य है कि तोका सफल बनावें। आज तुहें भले कष्ट महसूस होत है, लेकिन काल तोहरे लिए ई दवा साबित होई। कुछु नाई दवा साबित होई, सूँघ के धन चंडाल खात हैं। मने पिछले हफ्तवा एक ठो नेटवर्किंग कंपनी वाला आए रहा, यमसे ऊ बताइस कि बहुत बढ़िया कंपनी है, पैसा आज डालो, काल डबल होई जात है। एक दिन ये 100 रुपया डारिन, दूसरे दिन 200 होई गवा, दूसरे दिन 200 डारिन, तीसरे दिन 400 होई गवा, तीसरे दिन 400 डारिन, चौथे दिन 800 होई गवा, पचवे दिन ये 10,000 डारिन, छठे दिन सुन्न होई गवा। ई का है, छठे दिन 20,000 होए के रहा ना? इहै तो लॉजिक तू जान नहीं पायो। छठे दिन ऊ कंपनिये फुर्र होई गवा। हाँ दोस्त, लालच बुरी बला है। अगर ऊ देत रहा डबल तो इन्हें सोचे के रहा कि डबल ऊ देत कहाँ से है। सूँघ के धन चंडाल खात है। यस वै नाई दीहैं माँगे 10 रुपया, और वस 10,000 कंपनी मा भले बुड़ाई दीहैं। अरे ठीक है यार, वनके न रहे के बाद कुल तोरे हुए। अगर यही मेर हम्मे परेशान किहे रहिहैं ना, तो हमहू वनके न रहे के बाद कुल बेच बाच के अय्यासी करबे। अरे कल्लू, गुस्सा तोहार जायज है, मानित है भइया, लेकिन थोड़े धैर्य रखो, थोड़ा शांति रखो। आज भले सब तोका भाव नाई देते ना, लेकिन जहिया तै कौनो लायक होई जाबे, रुपया पैसा कमाए लगबे ना, तो यनही सब भइया भइया कहिहैं। कुछु नाई, कल्लू ना दिए इन्हें सबका बकरी के बार, पैसा तो बहुत बड़ी चीज है। मने 500-500 रुपया खरती तरसावत है हम्मे। वतने क तो कल्लू सबका चाह पियाए ढारत है, लेकिन का करी, मौके पर रहत नाई है। सुन ले हमरो, यूं जमीं पर बैठकर क्यों आसमान देखता है, यूं जमीं पर बैठकर क्यों आसमान देखता है, यूं जमीं पर बैठकर क्यों आसमान देखता है, यूं जमीं पर बैठकर क्यों आसमान देखता है। अरे यार, ओकरे अगवो कुछ है? पंखों को खोल आसमां उड़ान देखता है, पंखों को खोल जमाना उड़ान देखता है। वीडियो का उद्देश्य सिर्फ और सिर्फ मनोरंजन है। ई वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। वीडियो अगर अच्छी लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। आप लोगन के प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। बहुत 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 धन्यवाद आप सभी के।